अरे। माई, ए माई। चली हम फटाफट तैयार होई, अपने नैहरे जाई, जनू जे देखे तो कहा हाँ, मतलब कि नौकरी वाले का औरत हउवे। ऐसे तो हम अगर जाब तो कोनो चीन्हू ना पइहे, तो कोनो जनबो ना करिहे। हम त तर गईली हो, सुंदर बर पइली हो, अपने बुढ़ऊ के प्यार में संवर गईली हो। क्योंकि हमार बुढ़ऊ बहुत प्यार करन, जान से ज्यादा, भले से बूढ़ हन काश, लेकिन बहुत प्यार करन, हमसे इतना प्यार करन कि देखवइयो भी सोचन कि हाँ, मतलब कोई बा। का हो? का हो? का करत है? का करत है, ई बताओ पहले। अरे हम तैयार होत है, देखो। कहो कंचोदर। अरे कंचोदऊ चुप रहा। ई पहले बतावा। हाँ। 3 बजे रात से उठ खड़बड़ खड़बड़ फाने बाटू, कराही कराह चढ़ावत हऊ। अच्छा ई बतावा। अब सज ना पाऊ तू? अब भाई सजल नहीं, हम ऐसन चलब ना कि जे देखी ते जानी ना कि हाँ, मतलब सरकारी नौकरी वाली का औरत हउवे। हाँ। अगर ऐसे चलब त कुल कहिया कौनो फटीचरे का औरत हउवे। ई तो सही है, एक नाते, एक नाते हमार उम्र ज्यादा है, हमसे शादी के हो। अरे तो कुल फायदा थोड़ी पाई। सर्विसिया के नाते हमसे केहू सदिये नहीं, उम्र ये ज्यादा बे। तो का भयल त उम्र ये ज्यादा जात हूँ, कहूँ देखावे कि मान ला कि तू नैहरे जात हूँ। हमसे केहू से ना मतलब हो, हम तोसे मतलब हो। जो अगर हमरे पहिले वाला मिल जइहे त तनी मनी लाइन साइन मार ले। वही पिटवा करबे। कहा था कि अहे, हम तो तन के हेते। लगइबा? हाय पगला, वो चलत हे, तू ले रहा अपन। अच्छा। जौने वो देखा ही मैंने, कहा, "अरे वाह जीजा, क्या बात है", जानता हूँ। जीजा सब कही हम महिला, दूसर कोई ना कही, हम खाली कह। खाली तू जीजा कहबू? अरे, अरे हमरे ओन है या तू। हाँ, ओन, ना? हाँ, हमरे जने है। लगाए उगाए ले, जौने सरहा देखे, कहा, "क्या बात है जी और जीजा", ना? ये तो हम लक्ष्मण बनत ही, राम बना जात ही। हमरे चेहरा पे कई बट्टी साबुन लगाए, कलरवा ही नहीं जात हमार। अरे, कलरवा लेकिन जौन है, सुंदर है तू। हमें शंका बे। का? शंका ई बाटे, तू कौनो देखावे भी ना जात है, जानू। अरे, तोहरे अलावा हम कसम खाते ले कोई ना हुआ, ठीक है? ये बतावा, तू के के देखावे जात है? हाँ? तू के के? अरे, अपने सरहजी के सढ़ुआइनी के, यहाँ तक गाँव के सढ़ुआन उढ़ुआन तो कहीं यहाँ जीजा आइ गए। गाँव के सढ़ुआइन के ना, अगर तनिको अगल बगल है, आस पास जाया मत, जब देखा कि खाली हमही के देखा, नीचे से ऊपर हमही के निहारे, ठीक है? ए, आई, आई, और कुछ दे, खूब साजी ले जाता हूँ। देते, देते, रुको। हाँ, तो हाँ, ऐसे करा ना, हमार बात माना। है, पहले गाल पर लिसिया लगा। हाँ, हाँ, हाँ। लगावा, लगावा। सजत बढ़िया है ने? हाँ, तो जे नाई से ललका बानर। अरे, तो है, आ? अरे, जैसे मतलब सबके इतना गोर अंगाल, लाल लाल गाल हो। ए, कैसे खुले? अरे, उपार जिन दे है। एक ओरी के उपारा दे है। नहीं, एक ओरी के जिन उपारा दे, हम बतावत है कैसे लगी। तू पकड़ा, हम लगाई, पहले हम लगाई, तो हमार देख के तू लगाए ना। हाँ, हाँ। देखा है, देखा, ऐसे लगा जाला, ऐसे। ए, तो जैसे बनरिए रहा। ए, मत कर, देखा, ऐसे, ऐसे हम लगैली, ऐसे, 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 अब तो ऐसे। शादी तोहार बाबू कहने करे नाते हमरे सर्विसिये में जानता हूँ, कौन लगा, कौन, कभी ना फायदा कौन में रगड़ी? आ? इमे को में? ललका में रगड़ा। अच्छा। ऐसा ना, तू मार, एमा रगड़ा, एमा। अरे, एक बात यह जान ले, का? यही दिन रह गया है, समय कितना हो देखा था हूँ। अरे तो फोन कर दी, माई के से बतिया ली फोन करके पहले। शीशवा दे, तब तक हम हाँ, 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 ठीक है, ठीक है, सजा, ना? आ, सरहा जरहा देखे इतनी हाल है जाई। अरे सरहा निहाल हो, माई के तई फोनवा लगा ली। लगा, लगा, लगा। रुका ला। लगा फोनवा। रुका ला, घंटी जात, बोला मत। हेलो। हेलो। माई पा लगी। खुश रह बहिनी, और? और हम त ठीक बाई, तू कैसे बाऊ? का बहिनी, देखत हुए ये लहसुने में घास निरावत हई। और बतावा, लड़का बच्चा ठीक है, कैसे हुआ हमार दामाद? अरे माई, तोहार दामाद बहुत बढ़िया बा, एकदम टनाटन बा माई। कहत रहली है न माई, एक बहुत खुशखबरी बा। कद मेकअप करता है, मेकअप। आ? कुछ नहीं, वैसे जाना तू तोहार दमदा थोड़ा। अरे बहिनी, लड़का उड़का होए का रे सिमवा? नाही, वैसन बात ना माई, एक बहुत खुशखबरी बताई। का? कहत रहली है ना, हाँ। जौन तोहार दमदार है ना, है ना? हाँ। तो अब तोहरे क्षेत्र में आवत है यार। क्षेत्र में आवत हो, करे बहिनी, अपन घर दुआर छोड़ के ससुरारी में हमरे बिटिया बेटा बहुत लेवैया हुआ, समझलू? अरे माई, लेवा ना आवत है यार। हाँ। उ उनका ट्रांसफर हो गया सदर में। सदर में आग लग गई है, ट्रांसफर बढ़ गल है। अरे नाही, उहाँ से ना, जौन इलाहाबाद नौकरी करत रहना ना, हाँ। उहाँ से उनकर भेज दिले जौनपुर जिला सदर हॉस्पिटल में, उनकर मेल आई गयल। मेल? हाँ। ए बहिनी, ई मेल और बेल इधर कहाँ? उ त थाने में बेल होले ने। अरे नाही, नाही, जैसे मतलब अच्छा हाँ, लेकिन कंचोदर कहा त हुआ, हम तो सुनत ही इमली। कम दिमाग का, पहले सुना पहले। ए माई। हाँ। जवन इलाहाबाद डॉक्टरिया करत रहना ना। हाँ। अब उहा कमवा अब तोहरे घर, उहाँ आ गल जौनपुर में अब करिहैं। अच्छा। हाँ। अच्छा, जौन ट्रैक्टरिया चलावत रहने? अरे नाही रे माई, जौन सुइया लगावत रहना सबके, उ जौनपुर जिला में सुई लगइहैं, तोहू के लगइहैं, लगवइबी त। अच्छा, अच्छा। फ्री में इलाज करवाइब रे माई। ढाकढर बनिहैं? हाँ, ढाकढर नाही, डॉक्टर बन गल हैं। उहाँ से अच्छा। यहाँ आवत है। 1 घंटा और बतलाते बतलाते लेट कर जो हला। आवत है माई ना। अच्छा, ये बहिनी सुन। हाँ। अब स्पीकर पे रख। पिकरा पा, बोल माई। ए दामाद जी, हाँ, हमरी के ने एक डॉक्टर ने अंड बंड सुई लगोले, ओके एतना मरने अंड बंड जगह ने, बेचारा डॉक्टरिया छोड़ दे, तनी समर के सुई लगाया। टेंशन जिन ला, हम एकदम वाकिफ है, जानता हूँ। हाँ। हाँ, एकर स्पेशलिस्ट है। अच्छा। रखा थी तनी हम लहसुन निराव थी, आवा लोगन। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। रखा। रस्तवा में जब भूख लगी तो एक तू चाटा, एक हम चाटा। चाट में जाए, खाए जाए, जानू। अरे हम चाटा, खुशी में पागल होई के बाटे। हला, हला अपन मोबाइल। अब चला। ले, ले रहा, ले ले। तू हूँ मोबाइल रख ले है अरे ना? का हम डॉक्टर है तो का है इतना को गए? चला। सही कह। ए रड़वा सिछवा कहाँ ले जाते का चोदी? अरे कल चोदवा रस्तवा में जहाँ देखब तनी एक उतरल है ना, उ तक टेंट पेन के ले, उ पुट्टी उट्टी मार ले। तोरे ऊपर हमारे संग कब? चल, चल। ला, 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 चल। ला लेके जा। हाँ, और का? कल चोदवा जा, जा भाई। चप्पल देखले भाई मेकअप कर। चप्पल आओ और चल। हाँ? बिना चप्पल के जाता। कंचोदवा हमारी इज्जतिया डाउन करी, काम नहीं। अरे हे, अब चप्पलवा आओ पहले। ठीक है, ठीक है, स्लीपर पहन के चलतन, बारे हमारा दिन। अरे केतना कुल चिरई लग गयल बाटिन, एक के हमार बिटिया चलल हो गए, उ त जैसे छई कइले है। एक हमार आदमी हुआ गयल हन देहरादून, कंचोदवा मतलब है ना रखन है, ना का जाला। राजा गइला देहरादून, रुपया भेजिया दूना दून। राजा जाता देहरादून, रुपया भेजता दूना दून। खर्चा करित अखिया मून, ए हमार सजना, ए हमार सजना हो, ए हमार सजना हो, ए हमार सजना। खर्चा करित अखिया मून, ए हमार सजना। अरे माई हमार। खर्चा करित अखिया मून। माई। अरे हमार बहिनी। और माई कैसे बाऊ? अरे हमार रानी ठीक है। और तू बतावा? पा लागी अम्मा। हाँ, तो तोरे बिना माई, पहले सुना, हम तोरे बिना माई हमार हुआँ मनवा नाय लगत, हम अपने माई के लगवा कम जाए। ए बहिनी, हाँ, कैसे ट्रांसफार्मर जर गल हो? अरे माई, ट्रांसफार्मर ना जरल ह। हाँ। उहाँ से इनकर नौकरिया ट्रांसफर सरकार कई देहले। उहाँ चले उज्जर पुट्टी लगाया दामाद जी। अरे पगलाऊ अम्मा, तू ना समझता हुआ है कि सुना, मेकअप कइले अरे ससुरारी आई है, सबके मेकअप कइले, कहाँ से के करिए के बाटी, तनके मेकअप ओकअप कइले तो नीक लागत। अब तो तनी नीको लगत है, जब तुम परछे चढ़ल लाली ना, जैसे लौकते ना रहला स्टेजवा, अथुआ पे, ओ रथा पे। लेकिन माई हमके बहुत मानन तो। अरे मनिया ना, इतना अच्छा दामाद खोजले है, नौकरी वाला, भले बुढ़वा है त का भया। अरे माई, हम का बताई, जितना अपने शरीर के ना ध्यान देना, उतना हमार ध्यान देना। संझा सवेरे दोपहरे देते रहल हमार डरी बाटे, मन अगर प्यार मोहब्बत न करत, त कतौ हमें छोड़ चली न जाए। नहीं, ऐसे कैसे छोड़ के चलिए? नाही माई, दोनों बेला खाना पानी कुल आराम से मिलेला, ए बहिनी, कहे के रहली सुरती लियावे के, हम भुलाए गए। हम कहे मरामपुर में परी सुरतिया के चौराप ले ले तू, लेकिन हम लगाई ना पोले मोबाइलिया, पतोहिया खाना बनावत रहे, मोबाइलिया दे देली ओका। भुला गेलू माई, फिर आ जाई, तू टेंशन मत करा। अच्छा, ई बताओ माई, और सब बढ़िया बा गाँव पुर ना? एकदम बढ़िया। एक काम करने, दुल्हनिया है जो त पानी पियो, जा दामाद जी तो हूँ। एक बात बा सुना, हाँ। हम तनी बाथरूम जवई है, अच्छा। लेकिन एक बात बा अम्मा, हाँ। कि भले तोहार बिटिया है, लेकिन केहू कह न पाए, जे देखे कहीं बहिन बहिन है। अरे हमार माई भाई जवान है। हाँ, अच्छा जाए बाथरूम कहीं आई। माई, हम चली भौजी हाँ, के? भौजी के चला पानी उनी पिया, हम आवत ही ना। हम चलत ही, ठीक है ना? हाँ। अइबू घरवा के फिर घरवा आई? आई भैया, मटरिया अच्छा, तनकी हम चलत ही। खाना वाना तनी बनाओ। भौजी से हंसी मजाक कर ले हाँ, हंसी मजाक कुल कर। तो लंडोई आल है। हाँ, लंडोई। हाँ, लंडोई आल है। यो गजब ये बिटिया। हम चलत ही ना माई। हाँ। तनी इनके भेज दे, हाँ? हाँ, वो आवत, वो ठीक है, ठीक, हम चलत ही। हट, हट, चिरई कुल लगत है। अरे मोरी माई हो, ई त हमार दमादा ने। का अम्मा? हाँ, दामाद जी। हम काहे तनी सजा बजा जानता हूँ? काहे? हाँ, कि जौने हमार अम्मा देखे। हाँ। मोबाइलिया पे चुमवा वाला ना भेजता। काहे ना भेजे पगला? हाँ, भेजा ला गुलाब का फूल उल कुछ ना भेजता। हमार मेहरारू बिटिया सोचे ले ना, हमार माई अनपढ़, हम पढ़ल लिखल, सेंस है हमरे पास। जाना तही, जानता ही है, हाँ। जब तू कहो कि कैसे ओथा जर के ट्रांसफार्मर, हाँ। हम कहे कुछ समझता ही ना, लेकिन हम कैसे कही के एक बात बा अम्मा, हाँ। अब हम लम्बा ना रह सके जानू। सही बताए दामाद जी ने, हमें अजीब अजीब लगल फीलिंग, हमार बुढ़ऊ हमें छोड़ देले होंगे, ना फोन पताई करते। अब देखत है भरल जवानी में जाई कहाँ? अरे हम तो बाटी ने। सही में? तब का पगला, तू तनके टेंशन जिन ला। उ तो गइल हदे, हाँ। हाँ, उ गए सुना, का? नाम कोनकर बाटी, काम को तोहार। अरे तू गजब। का समझत है? दमाद जी बताई ने। हाँ। जब तू आल रहला ने, हमारे पतोहिया के जब बेटवा बियाह रहा चंदनवा के ने, तब तू सजल रहला ने, हमारे ऐसन मन करे कि लेके तुहे कतो, हाँ, मतलब कतो घुसुर के बतियाई। अब हम सुने, हाँ। हम सोची थे वहाँ चलब ने, हाँ। का कहब? हाँ। कि जब रात मा हो, जब रात मा कोई ना जागे, अइयो अम्मा, मैं खिड़की खोल दूंगा। सही में। यही आशा विश्वास साथे आई बाटी जाता हूँ। तारी भाषा की आवा? हाँ, बल्कि ई शंका करत आइ गए, आइ गए बहिनी, हाँ। हम केहू से बात करी तो फोन उन में, तो बहुत शंका कर, मोबाइल ये देखत हमारा, वहाँ ट्रांसफर होइ गई बाटे जौनपुर में। जौनपुर में रहबा ने? हाँ। त कतो वही रूम वूम लिया, तो रोज आइब, कतो खाना पहुँचावे, और का? रोज आइब ने। अरे भाई, केहू शंका न करे जानता हूँ, हाँ, लेकिन हम आइब ने तो खोलले रहा। अरे, का खोले रहा? मतलब दरवाजा उरवाजा। खुला रहे, तोहई बिना दिल के दरवाजा खुला, मतलब दरवाजा ही है। जाए दे तू, खाए दे तू, जानो। हे दामाद जी। हाँ? एक बात बताई? कहा? बर्दाश्त ना होत। दामाद जी, अब तोहार अब में ड्यूटिया वाला लेटरवा समय लगे तो यहीं रह जाता था। यहीं? हाँ, ठंडी हल्का फुल्का चला लगत है। ठीक बाटे है। हमार लेकिन बच बचाए के रहे, ऐसन रहे ने कि जैसे तू ने ऐसे रहे, हाँ अम्मा ठीक है, जैसे बेटवा टाइप हाँ, हाँ, हाँ। गइले के बाद चाहे और जैसे का, रहे। नहीं तो पोल पालम खोल ज्यादा लगाव अगर लगाई लेबे से ने, हाँ। कोनो देख लेही तो मन ना शिकायत होए लगे। हाँ। ये तरह ही वही मौका मिला करी। ए, खड़ा हुआ तनी का काम, खड़ा हुआ। चला। का थी? ए दामाद जी। हाँ, अब दामाद जी जिन क्या है? ए जी। हाँ, हाँ, ए जी। I love you. I love you. I love you. भगवान करे कि हमार तक मकसद में हम कामयाब हो जाए ने, हाँ। तब देवी देवता के मनता मान दे जानता हूँ। का? अरे मान दे पगला, हमार तोहार जौने जोड़ी बनी रहा है। अच्छा, सही। अब केहू शक न करे, केहू को निगाह न पड़े। अच्छा, ये बताओ, तू हमसे सही में प्यार करा दामाद जी? प्यार का? अच्छा, हनुमान तहिना सिनेमा खोल के दिखाई दे। इधर ही ना तो फाड़ दे। अरे बापा, फाड़ दे। फाड़ दे तो एकदम तैयार बाटे, समझू? तोहई बिना दिल, जान, जिगर सब कुछ अर्पण बाटे। हे दामाद जी, हाँ। चला चलल जाए ना, हमार बिटिया वाला खातिर। हाँ, हाँ, लखे तो मान ला कहे कि कैसे एकांत बतलात हन। चला ठीक बाटे, एस मिले जौने के शक ना कहीं पे के अंगुरी ने उठा के हमार तक नमक घुघुरी कहत रहा है। चला, चला, वैसे चल। अरे बाप रे। का करी, पता नहीं कहाँ अम्मा चल गल हईन। कुछ बतइबो ना कैली ना कि का बनी, का ना बनी, का होई, का ना होई। तबो पता नहीं कहाँ चल गईली, ना खेते गईली, ना कि कहाँ गईली, ना कुछ भी ना बतैली। हम अपने मन से कुछ बनाए भी दे, तबो ना पसंद आए कोई के। चला हाई बनावा, हाउ बनावा, हाउ बनावा, हाउ बनावा। का हो भौजी, कैसे बाऊ? अरे बढ़िया बाऊ ना? अरे माई, ऐसा ना रहा, आई के बैठा तू कि तोड़ देबू। अरे भौजी, कैसे रहलू? जाड़ा पाला बढ़िया से बीतत बा, एकदम टनाटन भैया के साथे। हमार तो बीतता, लगा तो तोहार ना बीतता का, यो भैया के साथे बितावे? नाही, तहन नंदोई तो खुद ही टाइट हन, उनके साथे बिताई कि भैया के साथे का बिताई? तो का तू दिया देखावे दे आई हो, हम भैया के साथे बिताई त? हाँ। अरे भौजी आई हऊ, हम ननद हईला, हमार पूछा के हक है, तोहर बतावे के हक है, हम सुनब। अच्छा, हाँ। तब तू आपन बतावा, तोहार जाड़ा पाला ठीक से बीतत है ना? हाँ, तोहार तो नंदोई इतना लहरी है ना। हाँ। संझा, सवेरे, दोपहर, दोनों टाइम, टाइम टाइम से खाना पानी हमके देलन। आय? और का? सच में? अरे, तू ये भौजी खबर बताई। हाँ, बताओ। हमने इतना रात भर में ना, इतना हमने खाना खाइला, इतना खाना खाइला ना कि हमने तो पेटवा एकदम फूल रहा। जैसे तो लगा था कि राक्षस भयल पूरा खाना अरे खाना। खानवा हम अपने किचनवा के ना भौजी, वो अपने रूमवा में धरिला। रात भर खाइला हमने दोनों परानी मिल मिल के। अच्छा, अच्छा। अरे दीदी, पा लागी। अरे खुश रह, कहाँ रहले तरे, तो नहीं लौकले। मार कर अरे, ये तोड़ दे। मार मार के तोड़ देबू का? तोड़ दे, मार कर ये मार। हमरे लेके भाई। फिर नहीं तो फिर मार देते हम। नहीं। बैठ जा। अरे, अरे, कैसे बाए रे, ठीक बाए? मेहरारू के सामानवा जिन मार दीदी। हो। अरे, तो अरे, पर बैठ जा। अरे, दीदी से तनी से सट जा। बैठा, बैठा, बैठा। और बताओ समाचार भी। और बहुत बढ़िया बा। तू कैसे बाए, ये बताओ पहले। ते का बार बार मारत है मैं? जब तक छुट्टी करा ले। हाँ, हाँ। तो सब साइकिलिया से पढ़ के आई। हाँ, हाँ, हाँ। गाड़िया धोवत रहनी, छुट्टी से रहला था, वही से मार दे। धोता रहनी। ना, ना धोत रहे, हाँ, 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 दीदी, हाँ, बात सही है। हाँ, अब मालूम है, हाँ। ये जब हम स्कूल से आई, साइकिल के हमारे पीछे पीछे दीदी, दीदी करे। हाँ। हमने बतिया ला, ए दीदी, पानी लेके आवत हाँ, हाँ, जो लेके आवत। जो ते साइकिल ही चलावत रहे, हाँ। पीछे में पकड़, तो मतलब तोका सिखावत रहे, तोका रहरी में ठेल दे, तो गड़ावा में गिर गिरी है ना। हाँ, गड़ावा में गिर गई। ये भी आई था गड़ावा। तोका हम का बोलते हैं? ऐसे। लंगड़ी लंगड़ी के चिढ़ावत रहे तोका। हाँ। अच्छा, तो ये बता। हाँ। ला तनी खाली पानी। मेहररुआ पर हली और कहीं लगे लाइन मारल है? नाही रे दीदी। का? कुछ कहलुआ का? अरे बचपना में एक हमार सहेली रहन ना, हाँ। ओकरे साथे हम का बताई दुलहिन, इतना ही लाइन मारा, इतना ही लाइन मारा ना। का हो? झूठ बोला था। लाइन ओकरे घर में जोड़ है। हाँ, उ लाइन मतलब बोर्ड वोर्ड बनाई, लाइन वाइन लगाई ओकरे घर में। का करी, मतलब उ पढ़त रही ने, लाइट वाइट रहबे नहीं करे, अच्छा। बत्ती बार बार पढ़त रही, हमके सारे का अपन बोर्ड वोर्ड लगाई। दिनवा में लाइन जोड़े, रतिया के कुल सफा रहा। आ, ई का कहती लो? पढ़ाई बैठ फिर पढ़ावे लागी रे। दिनवा में लाइन जोड़े, रतिया के कोचिंग पढ़ावे। हाँ, पढ़ावे लागी। ए चंदन। हाँ। यहाँ पैसा दे, जो मुर्गा उर्गा लेके आ। आइए, आइए, आइए। आज मुर्गा बनी का? तू आल हम ना वही। अरे माई, मीट बनाओ, बकरा। बकरा नहीं। आवा दामाद जी, आवा। आवा बैठा। अरे हमार बिटिया उते जैसे भुखाई लाले। ए, पा लगी जीजा। अरे, खुशी मुड़वा रहा, ना किला। खुशी रहा, खुशी रहा। तोसे बड़ा है। अरे हाँ हो। और? ठीक है बा? इतना बड़ा बड़ा छाना त हूँ, हमहू पूछू है। ला तू लमका खा ले। नहीं। दे दा, दे दा, जीजा खाए। अच्छा, ये दे ला, ला। मसा। खोल के देहे बा तू। अरे जीजा खा ला। देखा, अरे हाय, हम सुगर के मरीज है ना, हम एक तो डॉक्टर है, खुदे जानते ना, हैं। ऐसा दबावा ले ला। अच्छा। ए अम्मा, तू कहाँ चल गए रहलू हा? वा लाली, आवा ले सुने खेते में, मटरिया में कुल परत रानी चरखी, वो हड़ावत है, तारे बहिनी आए गई है। अच्छा। जवान मोट, ए अम्मा, का बनी? हाँ? लहसुन जवान मोट मोट खूब नहीं रहा है। अरे लेकिन ललका हो। एक घास ना आने। हाँ? हाँ। घास ना हो? ना। बनी, अब मुर्गा उर्गा मंगा दे, अब बनी। अच्छा। और एक काम कर, हाँ। ले जो बहिनी, मोजा उजा निकाल दे, ननी, जो। अब बहिनी जो खाए ले आए। ए भौजी, ले हमर बैगवा ले चल, धइ दे। हाय ले ले जाई। अरे मोरी माई, ले, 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 बड़ा ले। वजन ए माई, का हो? हम चली भौजी के साथे लहसुन प्याज उज कटवा ली का? हाँ, तो जियो अंदर जो, जो। चल, चल, चल भौजी। ए किचनवा वाले में चल जाए। पनिया ले ले जाई पीबा? नहीं, पानी पिए, आवा, आवा। पानी ले जा। आवा, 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 चला आवा। बड़ा मान जा ससुरारी में होता। ई कहत हई, बर्दाश्त के भीतर में। तनी चुप रहा, श्याम, श्याम, लड़की लड़का है। अरे, ते सुनत है। हाँ। अरे, टूट गईली खटिया के पाटी। राजा मिलल बा देहाती। टूट गईली खटिया के पाटी, हो राजा मिलल बा देहाती। हाँ? बर्दाश्त ना आए हो जानता हूँ। सही में। अब सुना। ए, हे दामाद जी। हाँ? का करे दामाद जी का? सुना, ए जी। हाँ। हम अपन खोलले रहन, तू आ जाया। हाँ, खोले रहो। अरे, मतलब दिल के दरवाजा खोलले रहो। हाँ, ठीक, ठीक बा, वही में आज समाज जाब ना। लेकिन एक बात लेकिन इतनी हैवी तो आज शरीर दिला हमार फाट जाई। अरे पगला, वो हैवी शरीर ये थोड़े जाए के बात के बात होत है, समझो? ए दामाद जी, हम बताई, अब तू यहीं रहा ने। रहा यहीं। और सुना, हाँ। जैसे देखल जाए समय ने चौका, लोहा गरम रही ने, हथौड़ा मार दे। बहुत सही, बहुत सही। अब सुना, आग खरीक लगे रहे, साला धुआं निकलत। सही में। बर्दाश्त के बाहर ही सुना। पेशेंट देखे कोई ने, कह दे, "भाई, कंपाउंडर कह दे, ये करो, वो करो, ऐसा है, वैसा, मैं आ रहा हूँ।" अब चला जाओ करम हियाँ, और फिर चला जाओ करम ना। सीमा के लिए मत आया है। ना है सीमा के आज जब तो ये, मतलब ड्यूटी लग जाए ने, तो ये के हम भेज दे पिलतिया के जाई नहीं घरे, हाँ। तब दरवाजा एकदम साफ रहे, हमारे घर के हाल बुरा हाल है, राती में आया साफ रहे, हाँ। हम तुम एक एक कमरे में बंद हूँ और चाबी खो जाए। ना? मजा आ जाए। हाँ, चलिए हम कुछ कह ली ने, जैसे समय देखे वैसे आ जाए। सुना, एक बात बा, हरदम के मिले भी लगे उठा बैठे। एक दिन मिलल जाई। हाँ, हरदम उठा बैठे एक लगे निकनावे। हाँ। अब जैसे एक दिने, दो दिने, तीन दिने मिल लिया करे। हाँ, दिल का हवस बोल। एक दिन ने, एक दिन हमने मिलल जाई। नहीं, एक दिन। एक दिन जब मिलल जाए ने, एक दिन जब मिलल जाए, बहुत कुछ हो जाए ने, मिलल से तो। हाँ, इधर कुछ कुछ होता है। हो, का खात है? ये गट्टवा, ये कहा था, अच्छा, माई चटावत का? ना। का रे? अरे, हमका सोची ना, ऐसे तू रहलू, हमका सोची मतलब अच्छा, देत रहलू। ए, ए, तो सोची माई चटावत है, हम नाही, खात ही, बतलात है। माई है तो माई का कैसे तू चटा? ये कहा था। जैसे ना माई ऐसे पोछत लगा तो कुछ गिर उर गया का नीचे बा? ऐसे ना, गट्टवा खात रहे, गिर गिरा तो है, अम्मा ऐसे पोछत रहे मटिया। समझो? चला, अच्छा है ना, ठीक है, हम का कहते ही? हाँ। तब तू खाए ला और हम बैरी के लेके तनी उधर के जाती ना, बैरी उधर के जाती। चला, ठीक, ठीक है ना, जाती हमने। जा, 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 जा। देखा जना बात बन के शंका कइ लिहे रही, जनी जना बातें बात फिर बार बनाई। अलगे अलगे होई के नहीं, सही में। जुदा होई के हमसे बताए थे जी ने पावने। हाँ। अरे दिल जान जिगर तुझ पे निसार किया है, अरे प्यार किया है रे बहुत प्यार किया है। जानू, अब बर्दाश्त नाहीं होत बाटे है। अब सोचत ही राम कब दुइ जने इकट्ठा हो जाए, कब मिल जाए। और डर्रा मत, सुना। अब ते क्लियर है रास्ता। क्लियर एकदम, सुना कि अब हम यहीं रहबे करे, बताते हैं, 2-3 दिन के बाद एक दिन हम सब मिल। अब हम रह ना पावत, हमार आदमी हमें ना पूछत हवन, कम से कम तोही हमें पूछता तो ठीक रहत ने। अरे पूछता पगलो को, तू हमरे दिल में बसी बाटू, कैसे बताई दे कि कितना प्यार तोसे करता ही जानता हूँ। अब सुने, अभी होत है कि हे भगवान, हम सब एक ही लगे रही। सही में। बल्कि सिमवा न रही, हम है तो है रही जानता हूँ। एक एक बार मन कराला ने, तुम्हें ऐसे कह के। एक बारी। अब हमार काम मन करता है, कितना तुम्हें बताई। तुम्हें अम्मा लायक लगी ना? नाही राम, तू सिमो से बढ़िया लगत हऊ। ये बा उमरिया हमार ज्यादा जानत हऊ, उमर ज्यादा बाटे है, एक नाते सोचत ही राम कि कतौ तू हमें ठोकराए न दे। सही में? हाँ, ई वादा करा कि कबो हमें ठोकराबू न। नाही, हम कबो ना, हम का कहती, अब इधर खसा किया, हमार बिट्टी है यो ना, हम है ने? हाँ, बहुत बढ़िया। हाँ, बिट्टी ना हमार। सीमा के छोड़ दे, तुम्हें ना छोड़ सके पगला। सही में? तो आपका पैसा कौड़ी से गच चाहिए एकदम, कोनो टेंशन ना। तब तो इतना पैसा कमा माई, ए माई, कहाँ गइलू? सीढ़िया के ढुक, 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 नीचे ढुक जा, ढुक जा, ढुक जा। माई? हाँ, किचन में माई, माई नहीं आओ। आई? हाँ, आओ किचन में। कहत रहली माई ना। हाँ। हम जात हिला ना। कैसन उ लिया थे? का रे, यहाँ आया, प्रीतिया? ये एतका माई ना। हाँ। हम लहसुन प्याज कुल काट दे ले हमने। तक बनाए ना तोने। नहीं माई सुन, हमहू अब जात हिला है प्रीतिया के सिरातरी वाला कपड़ा दिवावा। अपनों के माई का के सूट तनी खरीद ले, जींस टॉप पहन। जाबी तू? हाँ, हमहू के पैसा वैसा दे दिया। अरे हम हिला, हमरे रहते तो का पैसा का कमी है? तहार लंडोई। एक काम करे ने, लंडोई। लंडोई। हाँ, मैं लंडोई। तहार सरकारी नौकरी करना, ओ बात में कौन दिक्कत है? हम का कहे, सुना, आऊ ने जौनपुर ने, जौनपुर शेरवा वाले मार्केट में लेके जाए, वहाँ कम रेट के मिली, ठीक है? अच्छा, उमा डिस्काउंट चलता का? डिस्काउंट चला था। और सुन, एक तो जानती इतना करिया, अच्छा कलर तन देवाई। लाल दे दे कि एकदम उतरिया जाए। हाँ? कौन कलर साड़ी वाड़ी पहिरबी? Cream colour. वो ना निकल गई। हल्का, गुलाबी। गुलाबी पहिरबी। हाँ। ए बनी, एक काम कर, हमरे चंदनवा के चड्ढी फाट गया। अरे, वो हमारे जाए दे, तैयार है, दे लोअर टी शर्ट पहन ले वो। ए चंदनवा। हाँ। अरे दीदी बाजारे जाती रे। अरे हम कब तैयार है। वो तो से हमसे पहले तैयार है। और सुना, तोने जाए आराम से, हम खाना वाना बनाए लेथी ना। हाँ भाई, तू बना दे। ए, इनके खिया पिया दे, इनके खिया दे, हाँ। इनके कह दे, "भैया, तनी जाए खिरई हड़ाई दिया," तब तक हम हाँ, हाँ, मंटरिया में। हाँ, जा, जा, पर्स ले ले, पर्स ले ले। चला, चला भौजी, हमने पैसा वैसा तनी संभाल कर, चुटकी नहीं है, समझली? गिरते घरे पैसा गहना सामान अच्छा, हाथ जा। लगी। कुछ ना, जा, जा। कहा थे पैसा ज्यादा खर्चा फर्चा मत करो, अपने बचा के रखो। लगा था कि हमही पे कुल उड़ाई दिया का? अरे, हम खर्चेलू, हमके कहत हईन। अच्छा, हमके कहत हईन, तब बतैती इनके। बिटिया के अरे, ढेर चल, ए! चल करत हईन। अरे, आवा भौजी। अरे मोर बपही, जियरा धक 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 करत रहे। आय हो मैया, वो मुर्गी अंडा दे मुर्गी रहा। अंडा ना, यही खौरान कुकुर बैठा था, खर खर के कहत, हम इके देख ने, भौजी के तो कहे, "ए मोर बपही," हम कहे, "खेत नहीं ले भाई, मजबूर भागे के पड़े।" अब उन्हें 1-2 घंटा के लिए कहने, अब मच्छरदानी में चल जा। चलो, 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 चलो। इतना महंगा महंगा ते साड़ी ले लिए। अरे, तो क्या हो गई दिक्कत? सुन, पहले साड़ी ले लेली, एक तोरे मेहरिया के ले ले। हाँ। जवन वो 2500 वाली है, वो तोरे मेहरिया का। अच्छा, और अच्छा। जवन 1500 का, वो हमार है। और कैसे देख, हम गोर अंगारी, हम कुल जमी, ई भलू कुल चीज बढ़िया लू, भलू की एक चीज गलत लू है। का? हमार चड्ढी बहुत छोट ले ले हो। ई बता। अच्छा भाई। हाँ। तो पतील कहे, हाँ। पहिले अगर बड़ा के चड्ढिया ले ले, लस्टिकिया ढीला हो जाई, तो पहिनबे तो ऐसे गिर जाई, और दुनिया मजाक उड़ाई। हम के है ना, मतलब, ठंडियों पहिरब, गर्मियों पहिरब, बड़ा रहे, अपन, अपन टाइम ऐसा करे ना, हाँ। ओमा हम डोरी डाल देब। हाँ, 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 दीदी। डोरिया पहिले रहे, तो मेहरिया डोरिया पकड़ के खींचे, जौने जइबे, तो डोरी खींची। हाँ, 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 खींचबू ना? बढ़िया ना, हाँ, ठीक? बहुत ठीक बा। देख, अगर तोके कम होते खौरो चड्ढिया, ओसे जो उ 30 नंबर है ना, हाँ। 28 नंबर ले ले। ठीक, ठीक बा, ले लू। हाँ। एकदम चुस्त। हाँ, पता ना चलत चड्ढी पहिले, ठीक है? ठीक। चल गई दब दब। ए, हो बाबा, बर्दाश्त ना होत रहे। ये तो बात कम। ना बर्दाश्त होत। अरे बहिया में आजा रानी, बने मोर कहानी। हो बहिया में आजा रानी, हो बने मोर कहानी। उन्हें के समय ना भला, अब आवा मिलल जाए, आवा मिलल जाए। हरे राम हो, हरे राम हो, का कह जाई रो? पारी। माई! बस। ए माई! तक तो बैठ, तक तो। आ, चल, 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 क्या बैठ जा, बच्ची, आ, बैठ जा, आ, बैठ जा। अरे, मोर बप्पा रे। अरे, ये होता है कि हम तोहरे समा जाए, तोहरे समा जाए। ले, समा जा, समा जा। अरे, मोरी माँ। इधर। अरे, मोरी माँ। ए, ए, राजा, राजा। अरे, माई। ई का हुआ भाई ये? कसम, बैठा, बैठा तू। ये न्याय। हाँ। का देखू तू सही? का देखे है? हाँ। हाँ, ये देखे है। ये चुम्मा ना, माई से हम कहे, अम्मा ऐसन बाटे, कब हम जाबे, हम जौन अच्छा, समय जा तब हम जाबे। अरे मोर अरे माई, ई त का कहत रहे, एकदम तो से का माई सही बताओ, सच बताओ, जौन बात हम देखे हैं। हाँ। मतारी हो, ई का करत हो? तोरा शरम ना लगला, तू दमादे के साथे? तब्बे त जितना हम मेकअप ना करब, उतना ही। अच्छा, ऐसे बात, हम जात है घरे, तू आओ। कहाँ जात है तू? पहले रुका, सवाल का भाई जवाब दे। अरे भाई, अरे, ऐसा क्या बात हो भैया? इधर बैठा, अरे। इधर बैठा, हाँ? इधर बैठा। करे, माई? जा, देखा, ई का करे? ते का करता है यार? गाँव देश में नाम ये बदनाम अपने करवा। बेटिया का दमादे से बतावा, ये लोग मिलत हन, दमादे से चुम्मा चाटी लेत हन। चुम्मा चाटी ना। ए भौजी, का ई कइले हऊ? चुम्मा हाँ? चाटी ना, हम तोरे तनको शरम लाज लगत हियो कि दमाद हन तोहार, और तू दमादे के संगे हमने ऐसन गलत, तोहार बिटिया घर बर्बाद करत हियो? बर्बाद हाँ? कई देली ना, अब हाँ? का रही गइल, हाँ? मारा ना सबके, मार, का के, बहुत का जल्दी भगाओ इन्हें मार के। हाँ? कौनो गलती ना, कौनो गलती ना, दमाद है? मोर भैया कौनो अरे काहे ना गलती कइले? भौजी के संगे जो ना हमार भौजाई है, तू इनके संगे गलत करत है? नहीं, ये कहत हाँ? नहीं है। तोहार मतारी समान है ना? मतारी नहीं, हाँ? मेहर बना ले। ये मेहर बना ले। तू बना ले। गलत, गलत बात है। काहे ऐसा कहलू है? हाँ? का करी? ये बतावा, हाँ? ये बतावा। तोरे बुढ़ापा आदमी आशिकी भूत चढ़ा बा, हाँ? हाँ। ए भाई। ए, मारा जे, मारा जे, जाने। काहे ना मार दी? काहे ना मार दी? बताई। हाँ? हाँ, बतावा। काहे ना मार दी? अच्छा, ये बतावा। हाँ। हाँ? जब भरल जवानी तोहार भैया छोड़ गलो तो का करी? ए, देखा। इधर के दमादा रह गया ना? देखा। हाँ? भैया देवरों ने हिन्ना रख ले ले हो तू, कम से कम पास पड़ोस के रख ले ले हो तू, हमरा आदमी चला, मिले ना। नहीं, नहीं, बहुत जल्दी भगाओ, मार के भगाओ। हाँ? नहीं, नहीं, ये बता रही है। मार के तू का? मार, ना, ना, ऐसा नहीं, मार। ए, दमाद जी, लिया ले चल। देखो, दमाद के साथ देखो। ए, सार ना। आय, तू का हो? आज पर तेरे घर में आई यार, हमारा आई लौट के तू देख क्या? तोहार घर बर्बाद कर देले, तोहार घर बर्बाद कर देले। यार, बात सुनो। ओए हो मैया, ये तो हमार घरे का इज्जत डुबाए धरली रे बप्पा। कहीं हम ऐसन कइले रहते। अरे मरी माई, कुछ नहीं, कुछ नहीं, जा। ए भौजी, कहाँ जाम, मर भी चल गई ना। वो नौकरी वाली। तार माई रही छिनार। छोटा छिनार रही, हाँ, वही से। बताओ, एक बार सोचनी भी नहीं कि हमरे लड़की का इज्जत का बनी, ओकर ससुरे वाला का कही। बच्ची, अब का करब रे? का करी, ये घंटा बुधु बाजारे गई है, रासलीला चालू होता रामायण। जानत रहा कि माई से तो का कर, मर्द में रोकले रहला। अरे, ऐसे में ना हम जाती लोग के पीछे पीछे दौड़ो, पीछे कहाँ है, ठीक है? तू चला और हमें छोड़ जाओ जी, नहीं मारे लेके मुंह को बैठ जाओ नीचे। तू तो सोचत बा जैसे तहार माई नैना मिलाती वैसे हमहू मिलाए, कोई आपसे का? खाली हमसे मिलाए के ना ला, दूसरे ना मिलावे के ना ला, ठीक बा, चल।